हमार बिटिया आलू बिन गई, आलू नहीं क्या दू है। आज के बाद ना हमरे दुआरे आउ जिन कौनो सामान ले। हमार बुढ़ऊ ना मन मुँह तोड़ देंगे। का तोड़ देबे रे? बोलाई क्या अपनी मम्मी के? हाँ। साड़िया लहंगा बलम कलकतिया, जे में झालर मोतिया ना, साड़िया 2 किलो आलू दे दिया। अच्छा, चल ठीक हो, जा बेटी घर में मांग ले। तू तो इतना तौल के। चला ठीक बाबा। ए बेटी, का? हमें सब वही के याद आवत कि हमार बुढ़ऊ ले गए भटकरा सब्जी बेचे, जा भटकरा लेके आओ तो देई। तोरे के दुख बा ने? नाहीं तो दुख ना है ब्या। ना देबू तो? अब कैसे देई बेटी, जा अपन मम्मी से कह दे का तो जुगाड़ बनवाई। मत दे। मत दे। तो हमारे पास अच्छे पटवाई कि का करे हम देई? तू सब आज का तो पैसा दे दे, पैसा दे समय आए। अरे बहिनी, पैसा वही ना आइबा, कल दे दे, कल दे दे, कल दे दे, कल साल भर बीत जाए, घिरिया जाए। जिन अपने बिट्टी के हरकत रहे, बिट्टी आ गई है, जिन बार, जिन बार, लेकिन बार दे, देखा फूल पूरा मुरझाई गए। अम्मी हो। का बिट्टी? उनके क्यों दो तराजू बाने? हाँ, दू ठे बात है, का भा? कहतन कि हमारे तराजू ना आया, हम देबो हम ना। अच्छा, तो उनके तराजू के नाते ना देही, का कही ने? कहीं जा अपन मम्मी के कतौ जुगाड़ करे ना, तराजू लेके आवे। ओ देश के माई के जवन कुछ लेके रहा था, रात बिरात पहुँच जाती ना, हम उठाई दे जाई था, हमें दे के बाद कहा था, जा तराजू लेके आवा। हाँ। अब नहीं हो कौनो चीज लेवई हमसे। पता ना है अम्मी। हले बेटी, ये फूल ले जा, तू घरे धई दे, अब हम उनसे मिल के आवत है। अच्छा। बतावा, राने पड़ोसे मनई कहत हन, तू उनके दे दे, हम उनके दे, तोहार काम चलाओ, हम तोहार काम चलाई। और लेकिन हमारे पड़ोसन से दलिद्र बाटे ना, ले जानत है, दे ना जानती देश के माई। अब बताओ, हमारी बिटिया के गई है सबेरे, इतना सोचे होती सबेरे टाइम हवे, खाना पीना बनवे बा, आलू बिन नहीं के आई दी ना, का उनकर पैसा नाहीं देइत हम? उधार बाड़ी करी था तो लेट देइत था। अबे हम चलते पूछी था ना, इनका अपने दुआरे का आउ जाउ छोड़ाई देबे। सस पड़ोसन से कवन रिश्ता रखब ठीक नाहीं बाटे। ए सस पड़ोसन से रिश्ता रखब ठीक नाहीं बाटे, जवन कि हमें बिना ना होए, हम उनके बिना खड़ी रही, वो हमें बिना ना खड़ी रहे। अबे नहीं बतावत है। कन साड़ी लदाए राजा, छाती जरे पड़ोसन के। कन साड़ी लदाए राजा, छाती जरे पड़ोसन के। ऐसन साड़ी कहो ए पड़ोसन, हमार बिटिया आई रही जवन हउवे आलू आन ओकर सुबेरे सुबेरे नहीं के आई दू है। का करी? अब ना वो तू कौनो सामान लेबे क्या? भटकरा ना आज हमरे यहाँ दीदी। कसम भटकरा, भटकरा कह जात, भटकरा ना कह जात। अब कहो तोहरे ते लइनिया वाला रहा, एक खेकवा रहा, दुनो तोहार तेराजू का भई हवा। लइनिया वाली बेचाई गया और एक जन तोड़ा छे हमार बुढ़ऊ रह गया हम तो ऊ। अरे तेरे केथो से नाप के दई दे हो तू, गिन के दई दे हो तू, हमार आवत तो दे ने दे का। कौनो सामान लेके रहा था तू सभी हरदम पहुंची रहा तू लबर लबर। और हमार बिटिया आलू बिन गई, आलू नहीं क्या दू है। आज के बाद ना हमरे दुआरे आओ जिन कौनो सामान ले। हमार बुढ़ऊ ना मंडी से लेके आवत है, पैसा के लागत हो, तू सब उधारी कर ले, तुम्हार बुढ़ऊ उनके डांटत है। उनका बुढ़ऊ डांटत है, सबके सास ससुर ना डांटते हैं, हमार सास ससुर ना डांटते हैं। कतौ नून घटा बा, कतौ तेल घटा बा, सोरहो सामान लेबिन पहुँची जा तू मोबाइल पे। हे दीदी, ना देख रहा हो, कने मना कर जो का, ताना मत मारा करा। हाँ, तू हो बिना आए है कि हमरे बिटिया तू जैसे नहीं क्या दू ना, तू हो खबरदार से हमरे के कोनो सामान ले आओ जी। हाँ, समझो कि नहीं? अपना पैसा आलू ले लेबू तो पैसा देबे ना करबू बिना कहे। हाँ, तो आलू ले ले तो तहार हिसाब लिखे है उन्हें, कितना उधार बाड़ी बा का, एक दू महीना तहार देई त नहीं, हजम कर ले जाए, दे दे तू ना, हमार बुढ़ऊ कहत हन जौन सामान ले तुरंत पैसा ले। हाँ, तो तहार बुढ़ऊ कहत हन, हमरो बुढ़ऊ कहत हन कि हमरे घरे रान पड़ोसिया कोनो सामान जिन देवा करा, कुदार फरसा कुछ भी चीज अब आने जिन आऊ हमरे घरे, ना हम तोहरे घरे आई ना तू हमरे घरे आओ, बात बताई साफ। बात बताई साफ। अब गई काम पड़े जैसे माई। अरे बाप रे, कभी टीवी बड़ी चुप्पी निकली, हम नहीं खेले का? करे है तक नहीं गया। ये ना कहा था, मुँह तोड़ दे। मुँह तोड़ देंगे। का तोड़ देबे रे? बुलाई क्या अपनी मम्मी के? हाँ, काहे दागे जाए के? तो गऊ माता बन जाबू। काहे दागे ताई? अगर ना देबू तो दगबै करब। ना देबू दगबै करब। अरे सब्जी बेची से नहीं हो। सब्जी ना बेचे, तुम्हार बुढ़ऊ बेचत हैं। वही साग पात भेजत है ना, साथ ना भेजे, मम्मी बतावत है। हाँ, जे देख रही है तोर माई तारी का कई है। ए माई बिटी जे एकदम लंका डाइनियन है। कहो है? का? कैसन तू हमरे बिटिया के ऊपर चढ़ गया? हमार बिटिया जात रही, तू रास्ता रोकू हो का? हम का रोके हैं? काहे ना रोकू है? ओके दगनी कहत हऊ? जे बात ते रहे। तू कौनो दगनी से कम हऊ? अरे तू बुलबुल साहब, ना बीच के दगनी। ए देखा, पतर का? छोटका, होश में रहा करा। जवन कहा के रही, माई बाप से आवा करा, चढ़ के कपारे कहा करा। अगर हमरे बिटिया कहा ना, हम चोचला था, मसक दे, पता तो वही से मसक हाँ। बताओ, हमार बिटिया जा तो तू रास्ता छेकत हऊ, नाहीं तो सामान दे के रहा, नाहीं दू, काहे ओकर रास्ता छेकत हऊ? शांत बने का, तुम्हारा मुँह टूट जाए। हाँ, तो ऐसे तार मुँह नहीं बा, कुकुर। अरे बाप रे। हमार बिटिया चलता चलता ही रास्ता। माई कुकुर बिटिया पिलई, यह निहात बा। हमार बताओ, बिटिया चलते रास्ता जा, तू अपन रास्ता से जा, तो के कथन दगनी। उ दगनी कह दे, तू कह दे, "मार मुँह टूट गया", तो का गलत करे से? देखी तो कौनो सामान ले आवत, तब बताई तो है। घूरे में उठाई फेंक दे, भैंसी गोरू खियाई दे, लेकिन एक एक पड़ोसनिया कुछ दे ही है। आज के बाद कौनो सामान दे दिया तो बताई तो है। ए बिट्टी, यहाँ। का हुआ? आज के बाद ओकरे के यहाँ कौनो सामान आने जाओ जिन। ओ नहीं ना आवत, हम कहाँ जाई? आ ओकर लड़किया बच्चा आवे ने, दुई हाथ मार के भगा दू फटाफट। ठीक बा। हाँ, दुई हाथ मार भगाऊ तो बताई इनका जवन हउवे। चला, हम आउ जाते दुकाने से सामान लेके आवत है। दलिया लेते हैं मम्मी, दाल बनाई दे। हाँ, का बिट्टी? आज दाल बनाई दे। कैसन का अपने लड़की दो झापड़ मार दई हो? दो झापड़ नाही, लतवा से ना कुचुल दे दे। लतवा से तहार मुँह तोर बिटिया मुँह कुचले लाए बा। हाँ। बोलबू जिन ज्यादा चपर चपर, सबेरे हार पाई सजे, पर सजे, तो के मुँह खा खजुआत रहत रहे, अब अपने बिटिया समझत रहते, क्या करे दौड़ का आए है? कैसे मरबे हमारे लड़कियन के? हमार लड़कन न शेर हन, शेर, जहाँ जाइए तहाँ दहाड़िए। हाँ, दहाड़त हऊ तू ना, तोहरे लड़कन के बाकी बाटे। हाँ, उन्होंने दहाड़िए, अगर हमारे लड़के छू, तो ऐसे जुबनिया से काट ले। दुष्ट कहीं के। ये मन बड़ होइ गया है, का करेंगे, गाँव वाले नहीं सुनत हैं ना, सोचत हैं हमार के का करे, ये करतब रहा भतार छोड़ गया हुआ चला गवा।